अइसन है ना कि बखार के जरिए इके पेट में गैस बनी बाय। गैस बनी है डॉक्टर साहब? हाँ। इंडियन की भारत? अरे इंडिया। एकदम पगले है ये। आपन हम दुकान लगा दिया ना, वही नर्स नहीं आई। नमस्ते सर। अरे नमस्ते, नमस्ते। आ गए? ठीक है, हाँ। हम दुकान लगा चुका हन। हाँ। और बैठो, अब मरीज, और तो ये काहे से कि इतनी टाइम मरीज आवे लागत है, और थोड़ा समय से आवा करो। ठीक है सर, ठीक है। अच्छा, ठीक है। हाँ। चलो, ठीक है। क्यों देखा तो है? हाँ, वो एक जने बैठी हैं माता जी। वो कब से इंतजार कर रही हैं। बहरे रही हैं? हाँ, बुलाए नहीं? हाँ, बुला के लेके आओ। ठीक। नहीं, माता जी यहीं सर। माता जी बैठो। डंडोला इधर ही रहे दी। बैठा, हम पकड़े ही। का दिक्कत है माता जी? इनके बुखार है। बुखार है? हाँ। हाँ, बुखार तो बहुत है। हाँ, इनके बुखार है। कमजोरी है। पीलिया की शिकायत है? हाँ, कुछ। माता जी का दवाई दियो निकाल के। हम निकालेंगे, आप निकालें? हाँ, निकालो। माता जी का पकड़े हैं, नहीं माता जी गिर जाएंगे ना। माता जी का दिक्कत है, गिर जाएंगे। कमजोरी है, इनका दवा ववा दे दीन जाए तो फिर ले चली वह लेटाई। माता जी, दुइ गोली इमन से गरम पानी से, और सुबेरे दुइ गोली इमन से खा लियो बासी मुँहे, ठीक है? और आराम रहे तो फिर काल आइके मिलियो। हाँ, ठीक, जाओ, इका खाइयो, हैं? आराम रहे, फिर आयो एक दुइ दिन में, दवाई जब खतम होइ जाए। अरे, वैसे 3 दिन का है, एक दिन का है? नहीं, ई ज्यादा दिन चले, ई 5 दिन चले, और ई करीब 3 दिन चले। ठीक। तो ई खतम होइ जाए तो आइ जाइयो, ई का चले दिहु। ठीक। हाँ, जाओ। ठीक है, माता जी का वो छोड़ दिए। हाँ, छोड़ दियो, देखो कोई दूसर मरीज आवा है। ठीक है, ठीक है। नर्स, वो चपरासी कह दियो, नंबर लिखे, नंबर से भेजे मरीज। नर्स बैठो, माता जी गई? हाँ सर, माता जी गई, दो तीन मरीज और बैठा है। अच्छा। हाँ, भीड़ बहुत लागी है। अरे डॉक्टर साहब। हाँ, बोलो। डॉक्टर साहब, बहुत दिक्कत ही है। का भा? हमार बछौना खात नहीं ना। तो का खवाओ, हम का बछौना खाना खवाई? अरे डॉक्टर साहब, वो बात नहीं ना, हमें लागत है ओकर तबीयत खराब ही है। तो बछवा लेके आओ। चल तो डॉक्टर साहब, वहीं देख लेते हो। अरे, हमरे दुकान में बहुत भीड़ है। बहुत भीड़ है। और हम चला जाब तो दुकान बंद होइ जाए। डॉक्टर साहब, वो बीमार है। बछवा के इलाज हम कइ देब, ठीक होइ जाए, परेशान न हो, लेकिन बछवा आपन लेके आओ। अरे डॉक्टर साहब, ओके बहुत जोर तबीयत खराब ही है, अब ओका कैसे लेके आई? अब अकेल तो हम लाए ना पउबे। डॉक्टर साहब, चलते वहीं देख लेते हो। भाई, बताई तहन कि हमार दुकान पर काफी भीड़ है। तो डॉक्टर साहब, हम कहा कि नहीं, भौजी के भेज देते तो बछौना हकवा लेतीन, अब अकेले कैसे लेके अउबे हम? अरे पागल हो? अब भौजी बोलत है, भौजी है। पागल हो? बछवा हकवा जइहैं? नर्स होए, मैडम जी कहो। हाँ, तो वही मैडम जी का भेज दियो। हाँ। हकवा लेइहैं तो ज्यादा सही रहे। अब अकेले कैसे लेके आए डॉक्टर साहब, केउ हइयो ना घर आज। डबल फीस परे। ठीक है साहब, कौनो बात नहीं, हम दे देबे। दे देबो? हाँ साहब, दे देबे। नर्स, डबल फीस मिलते है, एक फीस हमार होइ जाए, एक फीस तोहार होइ जाए। ठीक है। ठीक? ठीक। और जाओ इनका बछवा हकवा लाओ। ठीक, तब तक केहू मरीज बाहर होए तो अब हम ओका देखी तहन। ठीक है, ठीक। आप बाहर निकल देख लिए। हाँ, हाँ, हम देखी तहन, चपरासी से गोहरा दी थे, भेज दे मरीज। चले भौजी, चले, हकवा लाओ। ये देख ले भौजी बोलत है। अरे साहब, गलती है गई, वो आदत पड़ गई है साहब। देखो, नर्स जौन है हमार, बहुत गुस्सैल है। अगर दो दाईं कहो, अब सिखाओ तो मार बैठी हैं, हम जिम्मेदार नहीं ना। ध्यान से रहो। चलें मैडम जी। चलो। चलो। मैडम जी, हाँको। चलो। हाँ, बीमार है बछौना, का करी हम ना चलता। बछौना बहुत बीमार है मैडम जी। वही से आए ना चलता। चलो। अच्छा भौजी, हम ही कहें। फिर अब्बा जहाँ निकाल चार चप्पल तोहरे भौजी का, भौजी है तो आ रहा हूँ। अरे आदत परी है तो मैडम जी। डॉक्टर कहे चले हम आई तो ना हम। अरे हम ही कहन, कब से डॉक्टरिया करते हैं मैडम जी? अब देखा था हमार जो है, इतनी उम्र होइ गई, शुरू से करता ही हम 20 साल रहन, तब से डॉक्टरी करता ही। अच्छा। डॉक्टरी करते 20 साल होइ गया। तो खूब कमाई। अरे बहुत कमाई तो ही। बेचारा बहुत तबीयत हाँ, खराब चला है। अब ठीक है। मैडम जी, यही एक हमरे बछवा बा, हम ही कहन कि रिश्ता लगा लीन जाना हो। तो ठीक है। अरे हमरे एक ठो बछवा है, अगर तोहरे आपको बछिया उछिया होए, तो बियाह करा दी तो। चला ठीक है, संझा बताओ, संझा बताओ, चला। अबहीं मेरे बछिया ना, अबहीं मेरे केवल गाय है। ये बहाने रिश्ता लग गया। हाँ, हाँ, ठीक है, चला। आओ, आओ, चला। मन्नू। अरे, बहुत जोरे का बेचारे की तबीयत खराब है। आओ, चलो। आओ। चले रहो मैडम जी। चलो, ठीक है। ये अगली साल तुम्हें रिश्तेदार हो जाएंगे। तुम्हारे नहीं चले आप। चलो। हाँ मैडम जी, आराम आराम से हमको। हाँ, चलो। इनके तबीयत खराब भी है, जब से हमसे खाना नहीं खाया जाता है। अरे, बे इंजेक्शन में लाग जाए, ठीक हो जाए। अच्छा मैडम जी। हाँ? इंजेक्शनवा तू लगावत है तो मैं वो लगा दी, डॉक्टर साहब लगा दिए थे। इंजेक्शनवा तुम लगा हाँ, लगा दी। हाँ। अच्छा, अरे मैडम जी, पकड़ो, भागत अरे, ठीक है। अरे, तैयार है। अरे, ओकर तबीयत ना ठीक, भाग बाबू। अरे, ले चला आराम से। गोड़वा तो पकड़ लीन करो। अरे, आराम से ले चला, आराम से। अरे मैडम जी, ई भागत है, ना हो तू एकरे ऊपर चढ़ी जाओ। अरे पागल वागल है, एकरे ऊपर छोड़ दो, बराबर कहीं एकरे ऊपर, हाँ। मैडम जी, चलो तो। हाँ, चला। भाग, अगर जैसे मैडम जी भाग ली, चढ़ जाइए ऊपर। आओ भैया। चला। आओ। अरे। अब जानवर है, थोड़ा जा। बात के बा, कौनो खान है तक आवा है। साहब, आवे। तक बा, कौनो खान आइ जा। इतना कष्ट कर रहे हैं आप। या। डॉक्टर साहब, एके पेटवा झरत है एकदम, एकदम छर, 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 एकदम बहुत तगड़ा। अरे, परेशान ना हो, ठीक हो जी। ये पकड़ो, पकड़ो। डॉक्टर साहब, पकड़ो बिछौना भाई। ठीक है, जानता हो? हाँ। ऐसा है ना कि बखार के जरिए इके पेट में गैस बनी बाय। और गैस बनी है डॉक्टर साहब? हाँ। इंडियन की भारत? अरे इंडियन। एकदम पगले है ये। ऐसा ऐसा पागल आइ जाते हैं। कैसन कैसन आ जाते हैं? अब का बताई? तो तू ही तो कहा था पेट में गैस बनी है, कोयर पानी में कुछ दिक्कत क्या है खान पान में? खूंहा बाय, कोनो गड़बड़ खाना खवा दी हो। अरे तो पागल तू सब ही हो, अब कहा था गैस बनी है। अरे भारत बनी है कि इंडियन, हम जाना चाहित है भाई। ओका गैस बोला जा, जो पेट में गड़बड़ी होता है। कब्ज, कब्ज का। अच्छा, वो वाली गैस बनी है। उनका पेट गड़बड़ है, इस पेट झरता है और वही जरिए बुखार आएगा बस। तो? और ठीक होए, परेशान होए कोनो जरूरत नहीं। दवाई दे दीन जाए, दवाई से ना काम होए। नहीं, दवाई से ठीक होई जाए। तो इंजेक्शन लगावा जाए, दवाई दे दीन जाए पहले। चला ठीक होए तो इंजेक्शन हम घरे आके लगा दिया, ठीक? ठीक। शाम के फोन करो। ठीक है, डॉक्टर साहब दवाइयाँ दे दिए। हाँ, दवाई दे दिया, ले जाओ। अब यही जो ना है, ठीक, जरिया ही बांध दिया। हाँ, ये बछवा ले जाओ, बांध के आओ। यही बांध दिया। और हम दवाई देता हूँ। बाद में लेके जाए घर, यही बांध दिया पहले। कहाँ बांधी? बस यही बांध दे, जरिया बांध ठो। चल, चल, चल भैया। बस यही बांध दिया। अरे मैडम जी तो भाग। बस यही बांध दिया, बस बांध दिया। हाँ। नहीं लेके भाग ले, गोड़ देखा कर दे। ये करावे ला महन भैया, हम तो बहुत मोहाई थे अपने जान से ज्यादा, लेकिन अब का बताइए, तोहर तबीयत खराब ही है। अगर तो छर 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 जैसे सारे कहाँ कोल्हू के रस। यहीं बंधा रहा है। दवा ववा खवा दीन जाए, ठीक आ जाए। हाँ मैडम जी, दवाइया दवाई दिए। आओ। उफ। अरे दादा रे दादा, दतवा तना तेज पिराता है। अरे डॉक्टर साहब आवा हैं, बहुत माना जाना डॉक्टर हैं, इन्हें के दिखाई दी। अरे डॉक्टर साहब। बैठो, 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 बैठो। अरे डॉक्टर साहब, अरे डॉक्टर साहब। अरे कुछ बोलबू कि डॉक्टर साहब, डॉक्टर साहब करा करबू? अरे डॉक्टर साहब, हमार दतवा बहुत पिराता है। अच्छा, दांत में दर्द होत है? हाँ। अरे दर्द नहीं होती है, पिरात है। अच्छा, पिरात है। ठीक, देखी तहन। रहाइश नाहीं होती है डॉक्टर साहब। वो अब हमें चेक कर दी कि नर्स आवे चेक करें? अरे केहू चेक करो डॉक्टर साहब। नहीं, केहू कहा था कि हमसे नर्सिंग से चेक कराओ, यह कारण से कर। अरे जैसे जेके मन कहे आप सबके जौन करे। ठीक। ओह। जौने खैहन डॉक्टर पाल दे रहा, हमें छोड़ दे रहा है। का भा? गोड़ काट जाए बच्चा। अब वो लागे नहीं बताया ना आपका, हैं? अच्छा, वो अच्छा। का बंधाए के आए ना, गोड़े छोड़ दे रहे हैं। अब अरे डॉक्टर साहब। तीन फीस जोड़ देंगे। हाँ, तब तो ठीक है। डॉक्टर साहब। दो फीस ले लेहु। हाँ। एक फीस लवाई, एक फीस ले जवाई। हाँ। और दवाई का हम अलग से लिया। हाँ। बताओ, लेके आए, लेके गए, गोड़ ऊपर से काट दी। और वो कहाँ गए, जेके बछौना है? अरे बे, आओ। अच्छा, कुछ करत होई है। हाँ, मैं कोई पानी दिया लागे। इनका दांत चेक करो, देखो का दिक्कत है। अरे डॉक्टर साहब, हियाँ बछो के इलाज होत है, गोरुओ का। अरे ये हाँ, ये सब इलाज होत है। आदमी जानवर। अरे मैडम जी, नमस्ते। नमस्ते। देखी, दांत किरान है। फाइबर के किरवा पड़ा है? हाँ। ओ, फाइबर का है। हाँ, जमाना बदल गवा है। पहले अब लोगन के पथरी होती है, लोगन के पथरी होती है, लोगन के बिहतुइया होती है। अरे डॉक्टर साहब, पथरी खवाई जात है गोरू का। दांत में जख्म भी होइगा है। तो देखिए, अरे, अरे देखा नहीं। देखो ना। मुँहवा और खोलो, और खोलो। अरे इतना ना खोलो, तू तो जानता है मैं खाए के नहीं खोलत यहाँ। थोड़ा थोड़ा खोलो। हाँ, थोड़ा सा खोलो। नर्स ऐसा है ना कि इनका दवाई दे दी और पीड़ा शांत रहिहैं। 3 दिन दवाई पहले खाई लिए। 3 दिन नहीं, 2 दिन। आराम हो जाए, हाँ। जख्म ठीक हो जाए। काल, ओकर बाद उखाड़ दीन जाए। काल आइके दांत उखाड़वा के परे। काल? हाँ, काल दांत उखाड़वा के परे। जैसे मसाला भर दीन जाए। साफ करके। नहीं, वो बहुत कीड़ा लाग गया है, प्लास्टिक के कीड़ा। उखाड़े के पड़ जाए। उखाड़े के पड़ जाए। ये कहें तो प्लास्टिक के हैं, हाँ। ये कहें फाइबर के हैं। हाँ, सही है। तो उखाड़े के पड़ जाए। नहीं, ठीक है। फाइबर वाला उखाड़े के पड़े, प्लास्टिक वाला चाहे कुछ दिन चली जाए। दोनों उचार दिया। और सुनो। फाइबर के कहिया से पड़े? समय के हिसाब से सब कुछ होता है। और सुनो, एक दांत का उखरवाई 500 रुपया बाय फीस हमार। ओ, डॉक्टर साहब उखाड़ दिया। तो पहले की दवाइयाँ दे दी। दवाई दे दी, हाँ? थोड़ा सूख जाए पहले। इनका होम्योपैथिक दे दी। दे दीन जाए। आयुर्वेदिक आई। हाँ, आयुर्वेदिक आई, दांते वांते में काम करत है। डॉक्टर साहब, जहर तो ना मिलावत है? अरे जहर ना आई, होम्योपैथिक का दवाई है। आदमी का फायदा करत है, कीड़ा का नुकसान करत है। अरे डॉक्टर साहब, है किरौना चथवा, हम न मरी जाए। अरे नहीं, नहीं, ऐसी कोनो बात नहीं है। सुनो। अरे जो वो मरी जाए हमरे दतवा में बाय तो का हम बचे? तो कल यहाँ दतवा उखाड़ देबे, परेशान ना हो। सुनो, ई जौन पीला डिब्बा है, सोए गए के बाद। डॉक्टर साहब। हाँ, बताओ, बताओ। अरे, हम कहन कि बचौना ज्यादा तबीयत खराब है, ओके, जानते हो। शांत रहो, इनका दवाई दे दी, बस तोहरे नंबर है। अरे भैया, हमरे दतवा में बड़ी पीरा है, तुम्हें तो बछवे परी है। अरे बछवा का मारे बहुत ज्यादा तबीयत खराब है, ओकर शकल नहीं हमसे देख जाता, डॉक्टर साहब। अरे तुम्हें तो नहीं परेशानी है, तू काहे इतना रोवता भैया? अरे हम बछवा ज्यादा अपने माई थे भाई, डॉक्टर साहब। बस तुरंत परेशान न हो, तुरंत तोहरे नंबर लागे। बछवा तोहार चेक कर ले हम। अरे थोड़ा रुक जा 2 मिनट में। इनका डॉक्टर साहब, अरे उनका बछवा तो बीमार है, उससे ज्यादा तो ये करे बीमारिया पकड़े भाई डॉक्टर साहब, यही कर डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, हम अपने बछवा के बहुत माई थे डॉक्टर साहब, कौनो खाना में बछवा ठीक हुआ देते डॉक्टर साहब। हाँ, बस तोहरे बछवा के नंबर है। डॉक्टर साहब, हम कहन कि बछौना का दवाई पहले दे दी। बस इनका खाए के बता दी दवाई बस। अरे डॉक्टर साहब, पहले हमारे हाँ, दे दिए, दिए। अच्छा, अच्छा, 2 मिनट रुको, इनका हम दवाई दे दी, नर्स खाए के नहीं बता देइहैं, बस यहीं जाए लेके, ठीक है? पहले डॉक्टर साहब हमें दो ये। हाँ, तो इनका बछौना ले जाए, 2 मिनट रुक जाओ बस। नर्स, ई बछौना ठीक है, ज्यादा जरूरी है, हम भी ले लिए बच्चे। सुनो। अरे भैया, तू ले लिए पहले। अच्छा नर्स, ले दवाई इनका खाए के ताई, खावे के ताई बछवा का समझ। डॉक्टर साहब, दवाई इधर लावे बताई। इमा का समझे का है, दवाइया खावाएंगे तो है। हाँ, दवाई चल, हैया काटे तू पीछे, हमारे नाते में पीरा उधरियान है तू। जाओ, ये दवाई आज खवाओ और काल जस रहे बताओ तबीयत, ठीक? ठीक है, तुरंत जाओ, जाओ, भले से खवाओ, जाओ। जाओ, और मरीज देखे दो, परेशान है, जाओ। डॉक्टर साहब, हमार बछौना ठीक आई जे? एकदम ठीक हो जाए, तू जाओ, दवाई खाओ तो ठीक आई, जाओ, तुरंत जाओ, जाओ, जाओ। डॉक्टर साहब, बताओ, हम जाए नहीं तो हम सुनो, सुनो, दवाई लियो आपन और डॉक्टर साहब। हाँ, बोलो, बोलो। हम कहन पूछ ली। इनके पूछ रहा है, इन्हें बता दीजिए तब। अब वो इतना परेशान लड़की है, देखिए। अरे, इतना कहाँ रहती है? अरे, अब ले जा, पहले खवाओ, कहाँ तो घूमो नजर में। अरे बच्ची, ज्यादा हमार बछौना जरूरी है। हम कहन तो ये समझ ली डॉक्टर साहब से। डॉक्टर साहब, वो जौन पेटवा झरता है, ओके छट अरे पागल, ई डोलो आए। अच्छा। डोलो 500 mg। हाँ, हाँ। पढ़े हो? हाँ, तो ई बुखारे में काम करत है। अच्छा। ठीक? और ई देखता हो, ई पीली टिकिया बा? हाँ। नान के रहे हो? अम्मा तोहार पेट झरत रहा? अम्मा तोहार दुकान से पेट की दवाई ला के पियावत रही नहीं? अरे तब हम छुअत रहन, पियरकी पियावत रहन कि उजरकी, अब कौन पता? ई पेट झरे के ई दवाई है और बुखारे के ऊ दवाई है। लियो, पढ़ लियो। पेट झरे वाली है। पेट पेट झरे वाली? हाँ, अरे मिट जाए पेट झरे ना। तो अरे हम कहन डॉक्टर साहब कि ओकर पेटवा एकदम लॉक होइ गए। लॉक ना होइ गए कि पेटवा बंद कर दे झरब, बाकी उ हगे मूते सब करे, नहीं तो हगे मूते ना तो मर जाए। वही कहन डॉक्टर। अच्छा चलो जाओ दवाई खाओ बछवा का। जा दवाई खाओ, देखे तो देखे पा, देखे क्या कहता। डॉक्टर साहब सुइया? ये कल लगी। सुई का, सुई जब न इसे ठीक होए तब आए सुई लगाए। जय डॉक्टर साहब। हाँ जाओ। डॉक्टर साहब, फीसिया? फीस जब दोबारा आयो तब दे दिहो, ठीक है? डॉक्टर साहब, नहीं तो एक काम करो, सुनो, 500 रुपया फीस बा, उ चपरासी के लगे जमा कर दे, पर्ची काटा है, उसके लगे जमा कर दे, जाओ तुरंत। और दवाई के 30 रुपया अलग से दे दिहो। अच्छा सुनो, ईमन के दुई दवाई, दुई गोली, जौन पीली टिकिया बा, दुई गोली आज शाम के सोए के बाद खा लिहो। अच्छा। और ई छोटी छोटी है ना, तेलहा के अंडा कतत। अरे डॉक्टर साहब, हम तो भक्तिन बाटी। अरे अंडा ना है, अंडा कैसे खाबे? वही प्रकार का है, जैसे तेलहा का अंडा हो तो वही प्रकार का है, नहीं भुला जाओ, पहचान बताई था। प्रकार का हुआ? मॉडल। मॉडल तो ऑर्केस्ट्रा में आवत ही डॉक्टर साहब। अरे हम स्टार मॉडल की बात नहीं करता है, दवाई के प्रकार जौन है, जैसे अंडा के आकार के मॉडल, नहीं समझे तो कौन बात? अच्छा, अच्छा डॉक्टर साहब, अच्छा उ वाला प्रकार ना। ओहो, कैसन कैसन, कैसन कैसन मरीज आ जाते हैं, एकदम पागल बनाए देता है। नीक नीक बड़ी खराब कर देंगे आप। अब इनका कही तहन कि अंडा के प्रकार के, अंडा के आकार के, अंडा के मॉडल के, कहती हैं मॉडल ऑर्केस्ट्रा में आवत ही, गोला प्रकार, आकार बताई तहन तो वहू नहीं समझ पावत है। चलो जैसन है, जैसे है तैसे। ई सफेद डिबिया, ई पीली डिबिया। पीली डिबिया, ठीक। दुई गोली इमन के सोए के बाद और दुई गोली इमन के जागे से पहले खा लिहू और काल कीड़ा मारा रहे, आयु आराम रहे, दांत तोहार उचार दिया, ठीक? डॉक्टर साहब आयो घर पैसा वाला ही नहीं है। नहीं, काल जब आयो तो पैसा लेते आयो। हाँ, जाओ। ऐसा है कि काम हो गए और आज दुइये मरीज एकदम दिमाग कचवा दिए, तीन मरीज। नहीं, वो पहला मरीज तब कुछ हाँ, वो बढ़िया रहा, हाँ, लेकिन एकदम दिमाग कचवा दिए। समझाए नहीं, दो मरीज जो नहीं मिले। अब इनके काल दांत उखाड़े के है और उनका अगर बछवा न ठीक होए तो फिर बछवा। सवेरे से कितना मरीज देखा, कितनी पर्ची आई डॉक्टर का, नहीं कितना आई, लेकिन ये दो मरीज से अच्छा रहे डॉक्टर। कच्चा बोला दे। हाँ, कच्चा बोला दे, ठीक है। चलो अब काल। चलो ठीक है। इतना पैसा वैसा लिखे है डायरिया में? हाँ, सब लिखा बा। ठीक है। दुकान शटर गिरा दिहो बाहर से। ठीक, ठीक। चलो। कतना हम अपने बछवा के मोहाई थे, दवाई खवाई दी, ठीक आ जाए बेचारा मुन्नुआ हमार। रुको, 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 अब दी तहां दवैया, रुको, अब तोहार तबीयतिया ठीक आए भैया, ठीक आए मालिक, हम तुम्हें बता ना मोहाई थे। तू नहीं, जब से खाना खाए हो, बीमार रहो, तब से हमहू खाना नहीं खाता न भैया। तो भैया, डॉक्टर साहब कहेन ना कि एक गोली आमा से ले ले हो, ई तुम्हारे पेटे का है, लियो, निकाल लियो अपने हिसाब से और खाओ, और पानी खाई लो भैया, तबीयतिया ठीक आ जाए यार। लियो भैया, दुलराव ना, लियो खाओ। अरे, जितने जल्दी खाई लेबो, उतनी जल्दी ठीक आ जाबो। लियो, आधी हमा से और ये गोली हमा से खाओ भैया। अरे, खाबो ना तो ठीक आबो कैसे? तू दुलरात हो, अदरात हो, खावे नहीं चाहत हो, तो का करी बताओ? अरे, हम कहा ये गोली हमस खाए, कहा आधी गोली हमस खाए, कहा पत्थर से खाए लियो, चलिए हमहू खाना वाना खाई। जुआन जीभ देखावत हो, खाबो ना। तो तोरे अफसोस में हम खाना नहीं खाई तहन। का ई बड़ी समस्या है, अभी खाते नहीं बाटे। अभी हमें सलाह डॉक्टर साहब से ले पड़े, वो बचौना कि हमार बाप दवाइये नहीं खाता है। खाबो भैया, खाए लियो यार, नहीं फिर डॉक्टर के लगे हमें जाए पड़े, डॉक्टरवा लूट ले। ये के हमस खाए खाए, आधी हमस खाए खाए। ले भैया खाओ यार, ना खाबो भाई, जाई डॉक्टर साहब इनसे मिली, तो खाबे नहीं करबो तो कौनो का पता उपाय करें। नर्स। हाँ सर। बाहर चपरासी बैठ गा? जी सर। वो बताओ नंबर लिखे के तई? और उनका केहू केहू घूस दे दिया तो फेर बदल कर दिया थी, कह दिया ऐसा ना करा कर। अरे का भया? अरे भैया रे, ये बड़ी हड़बड़ी में रहता है। ये जब आवत ही तब। बछौना ठिकान? अरे डॉक्टर साहब, बछौना का ठिकान? अपन चोटाइ के देखता खुद है। कैसे गिर पड़ा भैया? पागल। बात नहीं ना डॉक्टर साहब, हम चोटाइ गन, कौनो बात नहीं, बछौना हमार ठिका जाए, अब सुबह समय उठा ले जाती है डॉक्टर साहब। अरे नहीं, दवाई दे रहे हैं हम। कैसे नहीं ठिकान? डॉक्टर साहब। अरे देख, खवाए हैं भाई दवाइया, अल्ट्रासाउंड ना खवाए दे यार भैया। अरे डॉक्टर साहब, अरे हम पागल थोरो हन। अरे हम बतान ये गोली अमस खाई लियो भैया, अब पेटवा जौन झरता है, आधी अमस खाई लियो बतान, लेकिन तब्बो नहीं खाए, तो अपना हम चिरौरी यहाँ में बताओ। तू पागल नहीं ना, ई तो तोहार चेहरवा देखते हम जान गए ना। तू पागल नहीं, तू पागल बनावत हो लोगन का, एकदम दिमाग खराब कर दे। तोहरे बछवा का देख के हम परेशान हन। ई आदमी ना आए कि लियो भैया दवाई खा लो, खाए। तो इनका खवावे के तरीका होत है। कस तरीका डॉक्टर साहब? तरीका यस होत है कि एक गोली इमन से निकारो, एक गोली इमन से निकारो। हाँ, हाँ। आ एक ठी फूकनी जानत हो, जौन से चूल्हा फूका जात है। अच्छा, अच्छा। वही में धई के, ठीक? हाँ। और अपने मुँह में पहले लगा लियो, वह के बाद बछवा के मुँह में लगा के बस फूंक दियो खूब तेज से। बस। अच्छा। हर्र से दवाई के पेटे में चली जाए। पहली विधि। और दूसर की विधि, आटा सानो, वही में दवाई पीस के मिला लियो। हाँ। और वही रोटी बना दियो, वो रोटी खवा दियो, तब वो खाए ले। अरे डॉक्टर साहब, उ रोटी में ज्यादा देर लागे, खाए कि ना खाए, पेटवा झरता है। डॉक्टर साहब, ये हम सबसे सुतार वही फुकनिया वाला है। हाँ, फुकनी वाला आराम है, लियो जाओ। जा पहले खवाओ ना। खवाओ, ठीक। और मरीज आए गए हैं गेट पे। ठीक है जी डॉक्टर साहब। हाँ, एकदम गारंटी के साथ ठीक हो जाए। ठीक है। ठीक सर, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। सुनो, बछवा ठीक हो जाए तो पैसा सगरो लाओ दे जियो। अरे डॉक्टर साहब, तू टेंशन ना लियो, बछवा ठीक आ जाए, तुम्हें पैसो दे देबे और दूध दही माठा तुम्हें खवाऊब। अच्छा ठीक है, जाओ तू जाओ, एकदम कच्चा वाला है। एम बछवा ठीक हो जाए, माठा नहीं है खवाबे। बछवा दूध दे, बछवा माठा दे। जैसे ही पागल है, खुदे पागल बनाए दे, एकदम कच्चा बोला दे। बहुत कच्चा बोला दे। और तो लोग कहता है पागल होना ही बात है। इनका एकदम। अरे डॉक्टर साहब। का बा? आराम नहीं हुआ? अरे डॉक्टर साहब, का आराम हुए? अरे हम कहत ही, ये दवाइया हमरे समझन में ना आई। दुई पेशेंट आए, दुइनो एक्के में ना हुआ। का भाई? अरे हमरे ई ना समझ में आवा, सोए के बदिया कैसे खाई? अरे। और सुबेरवा जागे के पहले कैसे खाई? तो कहाँ से ई ना हम दिमाग नहीं आई ना दिमाग में, बताओ ना पहले। इनका काव बतायन? ई बताओ अगर हाँ कि जब खाना खायो, खाना खाए के बाद जब सोवे जाए लागियो, दवाई खा लियो, हाँ? और सुबेरे उठियो तो बासी मुँहे का खा लियो, यही कह रहा। और का कह रहा? अब ये कह रहा डॉक्टर साहब कि रात में सोए के बाद खाई, वो सुबेरे जागे के पहले खाई। ऐसा ऐसा पागल इंसान आएगा। चलो ठीक है। पहले कह रहे, ठीक है। इनके दांत उखाड़ देता है। उखाड़ दे। ठीक। लेकिन जख्म ज्यादा बा, दिक्कत बाद में हो सकत दांत उखाड़ दे से। अरे वो दवा से एडजस्ट हो जाए। एडजस्ट हो जाए? हाँ, एडजस्ट हो जाए। अच्छा ठीक, दवाई लगा देता है नर्सिंग के। लगा दी। और इनका तब तक सीझे दवाई, हमें थोड़ा मेडिकल से दवा लिए है। ठीक है, तो ले देखो। हाँ, काहे से दांत उखाड़ा तो जख्म हो अरे डॉक्टर साहब, जल्दी करा, हमरे रहाई बस तुरंत, तुरंत। चल। हाँ करो, लियो अपने हाथे रख लो वही पे। हाँ रखो। इसको हम बंद कर दें। और अब इनका थोड़ी देर में आराम मिल जाए, ये दवा अपन रखे रही, इनका बाद में खाए के पड़ी, ठीक? ठीक है, ठीक है, और हम दवाई लेके आई थे। क्या हुआ है तो रोके रही हूँ। डॉक्टर साहब बहुत बढ़िया जुगाड़ बताई, कहीं फुकनी में धई के अब बछवा के मुँहे में लगाए दियो, तब दवाई खाए ले। हमें पता नहीं रहा जवान तू फुकनी से दवाई खाबू। रुको हम खवाई ना तो बहुत जल्दी तबीयत ठीक आ जाए। अब हम टेंशन से मुक्त है यार। तू ठिकाए जाबो, जानो हम ठिकाए गए न, तना हम तुहे मुहाई थे, मोर मुन्नू। अब तू ठिकाए जाबो, देर न लागे, यक्को मिनट न लागे, 1 सेकंड में अब ठिकाबो तू। हमें पता होत कि तू फुकनी दवाई खाबो, हम पहले जुगाड़ लगाए ले होइत। लियो, अब तू दवाई खाबो बढ़िया से, हमें पता है। आओ, आओ। लियो खाओ भैया, मुँह से फूंकक डॉक्टर साहब कहे हैं, अब तू खाबे न करबो यार। आओ भैया, लियो खाओ, आओ, आओ, आओ मुन्नू, आओ, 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 आओ। अरे दैया रे, आय, अरे दैया रे, काव कइ दियो यार तू? अरे हम तोहरे मुँह में फूंक के तोहें खवाबे रहन, तू हमरे मुँह में फूंक दियो यार। जा भाई, जाई हम डॉक्टर साहब के लगे, नहीं तो हमें का दिक्कत होती है तो लागत। अरे दैया रे दैया, अरे दैया रे, अरे दैया रे, लाए दुपट्टा वाला अपन मुँह मुँह दिली। इतनी जोर हालत खराब होइ गया है, केका हम आपन मुँह देखउबे कि हमें बछवा यह मेर गति के पहुँचाए दिहिस हमें, यस रहित केउ चीन्हिउ न पाए। अरे मैडम जी, डॉक्टर साहब कहाँ गए? स्टोर पर गए हैं दवाई लाने। अच्छा, अच्छा। अरे मैडम जी, हमरे मुँह में बहुत राल बनती है, हम जाई थूकि आई। जा थूकि आओ जल्दी, जल्दी आओ, डॉक्टर आवे वाला। बैठ जाओ। मुँह खोलो। लो, पकड़ो दा। ये का बड़ा? परेशान न हो, अब दर्द मिटे। अरे, दतवा तोहार। ओहो। ये दूसर मरीज है डॉक्टर साहब, आप ध्यान ना दें। तो तोहे बतावे के रहा, ये ऐसा सड़िया मिलती जुलती रह जानी, वही घूंघट काढ़े बा। ये बनाए हैं। इनका तो बछौना वाले बछौना वाले हैं। का भा भैया तोहे? दांत उचर गइल। अरे, हम बैठाए के तोहे हियाँ गयन। आओ, आयन तो यहाँ बैठा मिले, घूंघट काढ़े, हम समझा तुहिन बैठी हो। ला भाई, का था लाला, लाला। वही से धोखा होइगा। सुनो, परेशान न हो, अब भाई, चुप रहो, चुप रहो, परेशान न हो। इनकी थोड़ा तगड़ी दवाई दे दे, जहाँ आराम से हो जाए। अरे, कैसे तू हियाँ आइ गयो? तोहार तो बछवा बीमार रहा। अरे डॉक्टर साहब, वही बछौना का तू कह रहे फूकन, हम दवाइया डाल के फूक दे, हम मामा करे। आए, बछौना के मुँह में फूके के बजाय बछौना हमरे मुँह में अरे फूक दी वो दवाइया। जब हर काम उल्टा करबो तो और का होए? अब झेलो। सुनो, एक ठे इनके सुई लगा दी तहन, और लगा दी जाए। नहीं, सुई ना लगाओ, नहीं फिर उल्टा सीधा काम करें, पाक वाक के परेशान करें। सुनो, ई दवाई लियो, जाओ खाओ, और केहू से बतायो ना डॉक्टर दांत उखाड़ देही। ठीक है? तोहे बछवा के दवाई ना दिए के पड़े, वो बछवा के दवाई के पैसा ना तोहे दिए का है, ठीक? जाओ। डॉक्टर साहब, हमार उखाड़ दतवा। हाँ, जाओ। बच्ची का करूँ, तू बताओ खुलवाई के। तोहे बछवा के दवाई के पैसा नहीं दिए के है। ठीक है डॉक्टर साहब। लेकिन केहू से बतायो ना कि दांत उखड़ गया। ठीक है। नहीं तो और बड़ी बेइज्जती हुई। ठीक है डॉक्टर साहब। बेइज्जती तो आपन हो गई। अरे सजा होई गई। हाँ, डॉक्टर साहब, हमार दतवा उखाड़ रहा। अरे बच्ची, तू का करे, बताओ उखड़ो। ये हम दतवा हम आपन उखड़वाए है, ये डॉक्टर साहब। हमरे दतवा ले लिए। हमरे दतवा ले लिए। अरे हम करी दतवा उखड़वाए है, ये हम बच्ची, हमरे दतवा। अरे उनके दांते में दर्द है। अरे डॉक्टर साहब, उखड़वाए है, हमरे दतवा ले लिए का? अरे दांत ले जाए नहीं है, उनके दांते में दर्द है, कारण से उखड़वाए। और तोहरे पेटे में दर्द रही, लेकिन तू आए के वही जगह बैठ गयो। हम इनके दवाई लगाए के गए रहन, दवाई लावे उखाड़े के ताई, ठीक? और आयन तो तू वही जगह बैठा मिलो। हम जानी ऐसे साड़ी थोड़ा अंतर है, हम समझे में नहीं हुए बैठी हैं। अरे डॉक्टर साहब, हम मुँह देखावे लायक रहे नहीं बछौना। डॉक्टर साहब, हम जाता ही कहूँ, हमसे दिखा लिए हमें, ये सब जगह डॉक्टरी न करो, डॉक्टर साहब। अरे परेशान ना हो। चूतिया बना दे डॉक्टर साहब। सुनो। हम पेटे दवाई करा रहे, ना तो दांत उखाड़ तोहार फीस ना पड़े, हाँ, ना पड़े सकते भाई। वह मरीज चला गा। चलो, काल देखा दे। नहीं।